देखत बाटे, फरी मारत बाटे। तू का करत बाटू है? ऐसे नहाते हैं? हैं? ऐसे कान में मिल जात है। मुँह ना चिपका ले हो तू। हेलो भैया रे, नमस्ते, राम राम, गुड आफ्टरनून। कैसन बाटें, कमेंट में जरूर बताइए। आशा करते हैं सब बहुत अच्छा होइए। ये हमरे वीडियो बहुत ज्यादा कमेंट करत हैं। भैया रे, आप सब देखत होइए, हम गुन्नू पापा इनका चिंता होइए। ज्यादा ही वो पढ़ाई चिंता कर रही है। इतना देरी में हाँफा जात तो फिर बात, इतना देरी में। काहे? और का? अगर साइड चौका रहे, डराए जाए ना, काफी देर तक ऊ कर रहा था। तो भैया रे, वीडियो शूट करत रहे ने, आज कोनो कारणवश ना गए दीदी खिया वीडियो शूट करे। का कारणवश इहे रहा कि शादी पड़िन बा, आप सब जनते बाटेन, तो वही शॉपिंग वॉपिंग थोड़ा बहुत करे के रहा। जौन चीज हम मतलब अकेल कर पाए उतना शॉपिंग कर लीन, और कुछ सामान ऐसे हो शादी में दीन जात है, तो ओकर शॉपिंग जेंट्स लोग करत हैं। तो और सर सामान बा जौन ओकर पापा और गुन्नू के पापा दू जने जइहें खरीदे, तो वो दू जने गए रहन कुछ सामान खरीदे, तो ही बिना ना गए हैं। तो वीडियो ही ऐसे शूट होत बाटे। गुन्नू, तू का करत बाटू है? ऐसे नहाते हैं? हैं? ऐसे कान में मिल जात है। सबुनवा के खरीद के देवा तोका? के सबुनवा खरीद के देवा? हम दी नहीं? तो सबुनवा बस करा, पानी डाल ले अपन। हैं? गुन्नू। हैं? अब वो मत लगा ले चूड़िया तो। हाँ। एक बट्टी साबुन एक दिन में खत्म करबू ना, कहाँ से आए इतना? हैं? ता तो टूट जात बा। अब बस कर, हम नहा पानी लाए, साबुन बस करा अब। गुन्नू, साबुन बस करा, अब पानी लाए नहा। अब साबुन रखा। तोरे चूड़ी में लग गए। चला अच्छा, बस करा अब। उठा नहा। गुन्नू, उठा भाई। नहा ला, पानी, पानी। उठा, पानी से नहा अब, चलो। खड़ी। साबुन रखो। नहा ला। कहाँ तोड़े? अनप्रिया कुर्सी लाई गई। अनप्रिया कुर्सी लाई गई। इतना गन्ना हमरे बोए बिना रखा बाटे। तो भैया रे, आप सब देखत होइहे, पापा हमरे इतना गन्ना काट के रखे बाटे। इधर, इधर ई गन्ना लगावे बिना रखा जाए। तौलिया रहा दा, जा नहा लाता हो। के गंदा करिता तौलिया? के? इमरे के गन्ना खेती है, पापा हमरे गन्ना काटे बाटे, ने का बोइहैं। अबे आप सबका शाम के दिखाउबे, पापा हमरे जब गन्ना लगावे लगिहैं। चला नहा ला गुन्नू, चला आओ नहा। गुन्नू हमरे 2 घंटा से नहात बाटे इनका। भैया रे, आप सब देखें इधर, इधर। भैया रे, आप सब देखें इधर, इतना गन्ना रखा बाटे और इतना बोए बा। अबे कितना पूरे जितना जोता बा खेत, इतने सब में गन्ना लागे। में आगे तो गन्ना आप सबको देखा रहे, जहाँ गुन्नू नहात रहिन, हुआँ रखा रहा, तो उहे गन्ना बोआ जात बा। या इधर, उधर चरी बा, इधर गन्ना बोआ जात बा, दुइ तीन लाइन बोई बा, और इधर या रखा बा, उधर रखा बा। कहाँ तू सब बाटू, आ? ये सब देखत बाटे, फरी मारत बाटे। चला, अच्छा। आवे दा किरण का। पूरा गन्ना बोआ जाए, असल में गन्ना के व्यापार करा जाए। बाबूजी हमरे करिहैं। बहुत तेज, इतनी तेज से गर्मी बा। शाम के 6:30 बजत बाटे, फिर भी उतनी गर्मी बाटे। अबे ठंडा मौसम हल्का फुल्का बाटे, बहुत ज्यादा ठंडा मौसम ना बा, हल्का। तो वीडियो शूट होत रहा, एक दुइ क्लिप कटी बा और वीडियो शूट होए, तो आप सब ऐसे ब्लॉग में बनाए रहे, आगे सीन आप सबका देखउबे। का हो गोलू, का करत बाटे? हाँ? गोलू तो डर के मारा भाग ले इतनी तेज। आवा, आवा गोलू। का बा गुन्नू? हाँ? का बच्चा, पापा बिगड़न का? हाँ? बिगड़न ना? का खोदत रहा? हाँ? का? फुलवा? देखत तो यहाँ से। हाँ। यहाँ लगाए रहे। कहाँ? यही। कुछ करत रहा, वह डब्बो लाई पटक दी। कौन डब्बा? कौन फुटा हुआ बा? काट डाले। हाँ, कह रहे बस छीन लेबे, कुर्सियो टूट गई। कुर्सियों का कोनो तरीके थोड़ थाड़ बांध दे फिर अपन। बांधत ना। वो फनी का हम तनी हम बताए, कुर्सी लगाए के हम बैठी रही, आप मारा एक लात। हाँ। गिरी बाटू। गिर ले। इनके चेहटा लाग गए। जा मम्मा दिखा दे। जा मम्मा लगे। का लाग चेहटवा गुन्नू? बैठ के दिखा। हाँ? बैठ के दिखा। कहाँ लाग देखी यहाँ बा? जल्दी करा, जौन करे क्या ना, फिर होई ना पाए, तू कहाँ? अपने यहाँ जुटी बाटू। का चिपकाऊ? हाथ। हाँ? अंगुरी। फेविकोल वाला अंगुरिन चिपका लिहिन। आपन मुँह ना चिपका ले तू। ए। हमर वाले तो अब एकदम मस्त आवत बा साफ। गुन्नू, के तोड़िस कुर्सी? कुर्सी के तोड़िस है? हाँ? के तोड़िस बेटी? के का तोड़िस के? गुन्नू? के तोड़ दी? पापा तोड़ देन कुर्सी। जा बाबू से बता दे, कहते बाबू, पापा कुर्सी तोड़ डाएन। बाबू कहाँ बाटेन? खेते में बाटेन? कहाँ नहीं होई है? एक है ना, सब बटोर के रख दे अब। भैया रे, आप सब देखत हो वीडियो शूट करे के चक्कर में कुर्सी एकदम चूर मूर कर डायन। आज वीडियो शूट भा बा इहे वाला। कहाँ बाई होत एक आध दू ठी और तो और सही रहत। इधर हमरे घर एक सीन है, सब देखबे हैं काफी ब्लॉग में, काफी दिन से हम जात ना है, तो यहीं वीडियो शूट होत बाटे। तो आओ गुन्नू, आओ चलो घूमी का आई। गुन्नू आ जा, बढ़िया पानी। हमरे पहाड़ी के स्विमिंग पूल देखत हई आप सब। इधर पहाड़ी के हमरे स्विमिंग पूल आई। मनई कंते कतो रहत है। काहे गर्मी बहुत। आइ जाए अबे। ना आवत, जौन इहे बना है, देखत है, करिया करिया आया है। चल। 10 मिनट के बाद एक आध 2 मिनट के आगे पीछे जोड़ लेंगे। का हो? एक कुर्सी बटोर के रख द्या। के का गुन्नू? हाँ? गुन्नू? के आ? गाड़ी लेके के गा? हाँ? अंकित भैया? तो भैया रे, आप सब ब्लॉग में ऐसे बना रहा है। अब आगे ब्लॉग आप सबका बाद में देखे के मिले। Good night, bye bye.